भगवान वीडियो तोहार लास्ट देखिएगा, बिगाड़े बहुत मजा आएगा। हमें अइसन मेहरारू दे के एक रोटी बनाए खियाए ना सकतीन हमें। नाहीं, हम तुहें खाना बना खियाई। करे ते हमार मेहरारू है, ते हमें बनाए के ना खियावे, गउँवा के भाई हमें बनाए खियावे। गलती हमार माई बाप कन, जौन लंगड़ा के साथे हमार बियाह कर दे, नहीं त हम इतना खूबसूरत रहे, कौनो अच्छे घर रहले, फर्स्ट क्लास अपन जिंदगी जीत। अरे तोहार माई बाबू गलती ना करन, गलती त हमसे बहुत बड़ी होई है, जौन हम तोहसे बियाह कैले। कौनो गरीबे दुखिया घरे बियाह करे होइत, हमरे साथे रहा होत, हमें अपन परानी समझे होत, बनाए खियाए पियाए होत हमें। तब वही घर काहे गए होता बियाह करे, बियाह का करे, हम लिया के फंसाए देहा। फंसाए देहले है तोहे हम। अब इन्हें इतना अब तो मचाए दे कि बर्दाश्त से बाहर होइ जात हो। अब धीरे से एक दिन हम जहर खाए के मर गया, यहीं रही है अकेले में ससुरे में, तब पता लागी हमें। का रे सोनुआ, कैसन तय बर्तनवा माजे थे, तोर मेहररुआ कहाँ गए? तो का करी बाजी रे? ए साले, मेहररुआ कहाँ गए? ओसे मजवात है, काहे माजत है? मेहररुआ दुआरी पे टंगरी फैलाई बैठल हो, कहा तो हम ई कुल ना करब। ई कुल ना करब? हाँ, तो ऐसे हम कहत रहे मर्दवा, हमार बियाह लंगड़े लूज से करवाया, हम लंगड़ लूज जाई, बढ़िया लड़की से करवा दिया। अब ओकर नौटंकी देखा मर्दवा, एक रोटी बना खियावे के ना राजी हो। अरे सारे, हम कहे दुनू मिला लंगड़ रहबे, कैसे तोर जिंदगी चली, तब हम बियाह करवा दे, इतना ड्रामा करत है। चल ही लागे हमरे साथे ताए। चलता काहे? चल। करे तोरे शर्म ना आवत बा, दुआरी पे टंगरी फैला के बैठी है, हमने खाना बना के ना खिया सकती? अरे बाबू, ऐसे बतियावत का है मर्दवा, जौन तुम्हें फैसला लेवे को सीधे फैसला ले। 5 साल होइ गए बियाह भए, आज तक हमें कई दिन रोटी बनाई दे भाई? हम कहे पढ़ल लिखल लड़की हऊ, कायदे से हमार घर संभारबू, तू हमार घर बर्बाद करत हऊ, हमरे लड़का बर्तन मजवावत हऊ। एक काम कर, एकरे बाप फोन लगाओ, तुरंत बुलाओ सारे की। यहीं लागे हम लगावत ही बाबू। बोलाए ला चाहे जेके बोलाए ला, हम केहू डेरात ही का? लंगड़ा के साथे हमार बियाह के जिंदगी नरक कर दिहे यार। घबरा मत तू। ले घंटी जात हो। हेलो, अरे मर्दवा, जर्मी वर्मी तू छोड़ा, कुतिया बिटिया हो तोहार एक नंबर के मारे हो, हमरे बेटवा के जिंदगी रद्द कर दियो जब से बियाह कइके लाए है। तू आवा ही लागे, ओके समझावा, चाहे लग जाए ऐसे। हाँ, पकड़, आवत है ना बोल। आवे दे। बाबू, कितना समझौता करिए, समझौता करे मत, न सीधे इनके नैहरे भेजा। तय घबराओ जिन। का हो समधी भाई? का हो समधी भाई करत है मर्दवा, जब से तोहार बिटिया बियाह के अपने घरे में लाए, मारे हो हमरे बाप पूत के जिंदगी में नरक कइ दिहे बाय। नरक कइ दिहे बा? तब का, लिया जाए कहीं ऐसे? लिया जाही आए, घबरा मत, हमारे वकीलो साहब के लिया का है। तो लिया जाते हैं भैया, हाथ जोड़त है हम। ऐसे ना लिया जा, जितना दहेज दे, ये हमारा दहेज दे दे। का दिहे है मर्दवा तू? 25 लाख रुपया तोरे बेटवा के नगद दे, एक ठे चार चक्का दे, चैन, अंगूठी, घड़ी दे। अरे समधी भाई, का झूठ बोलत है मर्दवा, भगवान के डराता है, कभी कुल हमें देहा तू? वकील साहब, दहेज वाला केस करा बापू के ऊपर। चाचा जवन कहा था, चुपचाप इनकर बात मान ला, नहीं बहुत बुरा फंसबे। अरे भैया, कैसे वकील साहब बात मान ले हम? लगी दहेज प्रथा केस बाप पूत के ऊपर नहीं, कुल पैसवा वापस करबा, 7 साल के सजो कटबे। 7 साल सजा काटब? तब का? करे सारे सोनुआ, तै पागल है का? लक्ष्मी जैसन हमार पतोह हो, बना खिया ना पावत है। चल जल्दी घरे में।